जानत हो, मुंशी आवे ना, तो मुंशी को है ना बहूर है। उनके भैंसे चलो खोल लाई। खोल लाए, वो नहीं का जवाब नहीं। अच्छा। हाँ, एक पाए रुपया हाली नाहीं दिया था हमरे सब। अरे हम जनते नहीं रही, हमें नहीं तो हम जाबे ना कहीं ना रह मैं हम। रुको, लगाई थे, बलाई थे भैया के, तो तुका बतावत। हमहू निकाल थे, हमहू लगाई थे। तू क्या का बलइबो? अब रुक जाओ। प्रधान, तू क्या का बलइबो? लगाओ, लगाओ, लगाओ। हम लगाई थे। कहीं ना है मोबाइल, ये जारी गवा। आग लाग है मोबाइल। का हो गिरावन, कहाँ जात हो? आ बेचावन रे यार, चलत हन दे, उ पैसा बाकी है यार, नरियता गड्ढा बहाए रहन। प्रधनवा के लगा? प्रधनवा लगा तो वही जात रहे। अरे हमरो बाकी है, बहुत खोदाई से एको रुपया नाहीं दीस। हाँ और यार, जे नाहीं खोदत है, जेकर रुपया दे दीस। दा यार, इतना हमार लड़के बच्चे मरत हैं भूखा यार, का करिए? बहुत हरामी प्रधान है हो। एक पा मोटो नाहीं दिहन ना काम। हाँ, सार माई भी कुल बिगड़ाई ही यार, लड़के वाले चलो वहीं बैठ के देखा जाए। सीजन हाँ, हाँ, ये बगियो में रहत है। ई बगियो में आवत रहत है। हाँ। चलो देखा जाए रे, सीजन ही यही मेर का है, धान पिसान वही ना है। इतना कुत्ता कमीना नालायक चूतिया है कि जौने के जवाब नहीं। अच्छा। हाँ, एक पाए रुपया हाली नाहीं दिया था हमरे सब। अरे हम जनते नहीं रही, हमें नहीं तो हम जाबे ना कहीं ना रह जाओ, हम तो वोटवा तो नाहीं दे दिया रहे हो। वही तो वोटवे तो दिया ना, हाँ, तब्बे। हम एक पाए वोटवा नाहीं दिया ना उनने। हाँ। हाँ। अरे का बताई भैया, कहीं नहीं, अब का बताई, तो समझी ना, सोची ना मिला तो सोची तो बुरबक है ये हो वैसे। अरे का करी, हाँ। अभी बाझा बनिया सौदा करें भैया। दिखाते ना है कहूँ। कहूँ गए हो यहाँ? अच्छा बैठो यहीं, तब अब्बे आई, तब अब्बे आज मिल लिया जाए, तब अब्बे जावा जाए, चाहे जवन होए। नहीं, संझा हो बहुत जाए। हाँ, संझा ना, चाहे सुबह हो जाए, नहीं क्या खाबे आज हम। बहुत होई गवा, रुपया पे नाहीं दीनी। भाई, कि तो ये नहीं प्रधानी रही है कि तो अब हम ही। बुराई के दिन भैया धान किसान देखत हो, यही से लाता लाग गवा। तब का होई? घर में कौनो नाहीं देखात है, एको मिला के जाने कहाँ कुल चला गया है। देखिए। दिया का एगो कुल देखात है, बाहर वैसे देखत हो, कौनो देखात है? ए, बहुत कमीना है, कुल तीनों चारों भयवे कमीना है। ये का हाँ। बतावे, सही है। आड़ी बाड़ी, हमने आंगनबाड़ी के पैसा आवारा बनवावे, अच्छा। आधा रुपया खाई ली सी, टूट के गिर गवा, बनवाइस रहा। यही मेरे घोटाला। हाँ। कोटवा वाले से रुपया ले लिया थे। अतना अच्छा। हरामी प्रधान है। अच्छा, जोन कोटवा हाँ। लेके आवत हैं, कोटवा नाहीं बटाई से लागत है। आधे बटावत है, 10 किलो जेकर रहत है, उनसे कहत है, 3 किलोवा दियो इन्हें। यही मेरे हाँ, और 7 किलोवा बेचवाए के अपना आधा रुपया ले लेत। तो उमन में है, उ कोटेदरवा फायदा होई? काहे नहीं फायदा होई? कोटेदरवा वैसे है। हाँ। हाँ। कुछ ना। गुरु चेला सब एक्के में कुछ ना है, अब कुछ ना है, सिर्फ एप्लीकेशन लगावा जाई बस। हम पैसवा ले ले तब्बे जाबे आज। अच्छा। हाँ, लेकिन एक चीज है यार, गरिया उरिया जन देखो, बताए ना देव तू। ना यार, हम ना बताओ, जब हाँ। हमारे रुपया फंसा कोनो में निकल जाए, बस जानो नहीं, प्रधान है। बाघिया के मुँहवा में से कोनो में निकाल लियो, बस हाँ, इतना ही जानो। जब बताओ ता ना दियो, ना तो का पता लागी, सबसे पहले हमरे दुई जन का जेल भेज दी। नहीं यार, चला जाबे। हम ना बताइबे भैया, हाँ। ये हमें चूतिया थोड़ी ना है। तू चूतिया हो तो का मानी थे तू चूतिया। जानत हो, मुंशी आवे ना, तो मुंशी को ना बहूर है। उनके भैंसे चलो खोल लाई। खोल लाए, वो नहीं कमवा कराई नहीं। हाँ। हाँ। अरे मुंशियो बहुत बड़ा कमीना है। उनका पाई जब हम कर दिया, आज उनके गोड़वा था तूर दी हम। आवे दियो अब्बे, हाँ। चाहे प्रधान आवे, चाहे मुंशी आवे, देखो अब्बे। काम करा के बाजी रही है, पैसा एक ना का कहो, का कहो? का कहे ना? का कहो? मुंशी कौन गलती है? कमवा क्या करावा है? कमवा हाँ? तू ही तो करवाए। कमवा प्रधान के नहीं तो तुम कराए रहे। तो प्रधान कहीं ना तो पैसा देबो। कैसे उतना, कितना काम करे हो तुम? कितना काम किया? हाँ। नापे रहे ई 36 मीटर। ई तबही ना वैसे देखी थे नहीं कि प्रधान के बारे में बैठ के इतना बुराई करत हो। आंगनबाड़ी के पैसा खाए लिहिन, हाँ। छत गिर गवा, और गल्लक पैसा खाए लिहिन, ये कोई बकवो तो पैसा दी हैं? पैसा दी हैं? 75 मीटर नाप देते कि का बहाओ, हाँ। उठाए कुदरवा बहाओ। तो नीक कमा जब करो तो बहावत पैसा रहे, पैबो, पैसा तब आई तो तुझे कि प्रधान अपने घर से दी हैं। जब बहावत रहे तो ओकर रुपयवा मिली कि ना मिली? सरकार भेजी तब तो तुका सबका दी हैं। सरकार भेजिस कैसे ना यार, अपना काम हो, देखो उ वाला पैसा उठा लेगी कि ना, आज जौन पहले बुलेट आ रहा ओकर भेज, बनवाए नहीं ना, देखे पैसा भी ना आवा है। जौन हमें इसमें बाहर है गड्ढा, ओकर पैसा उठ गवा। वो तो बताई थे ना, हम फोन लगाए बुलाए थे, कहा ना, तो इतना बोले हो ई प्रधान जी का। जे कमवा नहीं करा रहा है, जेहका तो ऐसे, ऐसे गिन गिन के दिए थे रुपया। पहले काम उनका बजट आया तो उनका दिया गया है। कौन चीज? तुका नहीं पता है? कहाँ के कर दिया गया? लुटौना कहन दे नहीं रुपया। जे कमवा करा रहा पहले जगह बजट उनका दिया गया है। सुनो, एक बात बताई, पैसा उठ गवा है, पैसवा आइ गवा है। हाँ। और अबही देखे न, परसोइया नरसोइया एक जने आए रहे, उठाए लेके आया है, दिहिन ही प्रधान के चर दे, 300 रुपया प्रधान निकाल तुरंत उन्हें दे दिहिन ही। तोसे ज्यादा काम करे रहे तो उनका दिहिन ही। और पहले बजट आवा, ये बीच के बजट ना आवा कमाए ना कीन ना, उनके हाजिरिया कबो वो गए रहे, कबो नरेगा भाई। तो हमें वोट दिहिन ना, तब उनका दिया गया है ना, तोरे वोट दिया है? हमरे वोट नहीं जन वोट दिया है। कहाँ वोट दिया तोरे? ज्यादा उड़े ना, ठीक है? मने भाई, चुपचाप बैठे तो उड़े के बात ना करो, ठीक है? देखो, ज्यादा मारे वारे ना, ठीक है? हाँ, कमवा हुआ करवावे रहे। कहाँ बैठी? जिलेबी के चाशनी के चपका रहत रहे। पैसा जब आई तो पैबो, ओकरे पहले कुछ ना पैबो, चिल्लाओ कुछ ना है। नहीं तो प्रधान के हम फोन करके बुलाई लेबो। तो तू दवाई दो ना, अपने घर से दे दियो। हम का अपने घर दे दी? तब का? घर से कहाँ दे दी? काहे ना दे दियो? प्रधान का, काहे प्रधान का लेबो? हाँ? जाओ, प्रधान का प्रधान हमें मुंशी बनाए ना, हम काम करो थे उतना, इतने पैसे हम हाँ, तो जाओ, अपन भैंसा खोल लेई भाई। भैंसा कैसे खोल लेई? भैंसा तार खोल लेई भाई हम, हाँ। देखा था? कैसे वैसे मार देबो? टूट जाए ऊपर। तू मार देबो? हाँ। मारो। दो जन के ऊपर मारो तुम, तुम मारो। तू लड़ाई करबो? मारो, मारो, तुमसे लड़ाई करबो हमसे? हाँ, तुम मारो। हमसे लड़ाई करबो तू? मारो तुम, मारो। रहे दे, रहे दे। मारो तुम। हमसे लड़ाई करबो? लड़ाई ना करो, मारो तुम। दारू पी पी लिया मारो। और दूसरे का वोट दे दिया और दारू इतना पिवा है ना, दूसरे को पैसा मांगे आया हो। दारू पिया रहा है, जेकरे रुपया ना दिया। पैसा दिन 15 लाख लाख प्रधानी लड़े में, यहाँ तक भैंसिया अब तार खोल ले जा भाई। तार भैंसिया खोल ले जा भाई। हमरे सबका 15,000 धइ लेबो, बस राजा हो जाबो। तोरे सबका मतलब कहाँ है? झगड़ा करबो? झगड़ा करबो। हाँ, बुलाओ प्रधान जी। बैठो। हाँ, बुलाओ। प्रधान जी का बुलाओ जाके तू। हाँ, बैठो। हाँ, बुलाओ। तो हमहू नौटंकी। तुमको लगाई थे, बुलाई थे भैया के, तो तू का बताओ? हमहू निकाल थे, हमहू लगाई तू क्या का बुलाइबो? रुक जाओ। प्रधान, तू क्या का बुलाइबो? लगाओ, लगाओ, लगाओ। हम लगाई थे। कहीं ना है मोबाइल, ये जारी गवा। आग लाग है मोबाइल, ये हमरे हम। बताओ हम। हेलो, हाँ भैया। बैठ गया, बैठ गया। अरे बेचौना का और घिरौना रुपया बाकी हो। ए, घरा कुल आए मांगे, उल्टा सीधा बोलत है, हमारे कहते हैं भैंस खोल लेबे। हाँ, हाँ। हाँ, कुल उल्टा सीधा बोलत है। ठीक, ठीक, आओ, हमका घरा बैठाएन, कहीं नहीं रुका रहे। हाँ, ठीक है, 5 मिनट में आओ तो। हाँ, ठीक, ठीक, ठीक है, आओ, और का। आवत हैं, मैं बतावत हैं। हाँ, हाँ, आवे दो, सुने, आवे दो। सुने, इधर ही सुनो, आवत हैं। भाई, जाओ ना ठहिना से। तो का कह लिया हम? तू का कह लिया? वही का कह लिया हम? अब देखो का हुआ था। हाँ। तोरा बैठो, हम आदमी काम जाए, हमारे काम के आई तो बताइए। जाओ, जाओ। हाँ। जाओ, पैसा हमार मिल जाए, चाहे कुल मिल जाए, चाहे प्रधान दे, चाहे तू दे, पैसा हमें चाहिए। अब देखो का हुआ और कुछ ना चाहिए। हाँ, हम जाई थे ना, हमें काम है। बैठो हो, आवे दो। चालू है। सुन, अब प्रधान के लगा तो फोनवा लगइबे किसी। हाँ। और अइहे तो प्यार से बतवायो, ठीक है? और ओकरे बाद में तब फिर का बोलते हैं, देखा जाई। देखो, कौनो मेर पैसवा निकल जाए, हाँ। और मुंशी जाए भाड़ में, प्रधान जाए भाड़ में, इनसे सबसे मैं सकन आए दे दे कि पैसवा कौनो मेर निकाल ले, बस काम करे अपना जाए। आइगा, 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 आइगा। प्रधान, प्रधान, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। का तो लोग के अंग्रेजी आवत है? ठीक है प्रधान। का मुंशी से तोरे लोग झगड़ा करत रहे? तू नहीं जान पाए रे। कितना रुपया बकाया हो गया, भैंस खोले जात हो। अरे बतिया पहले हमार सुनो प्रधान जी। करोड़पति हो गया, भैंस खोले, रस्ता बड़ा तोड़ा रहा। ए भैया, बात अरे कुछ नहीं भैया। अरे पहले बतिया हमार सुनो। ई मने बताओ, हम मुंशिया के मन लेत रहे। हाँ। मुंशिया के मन लेत रहे ना कि देखी तोहार वफादार है कि मने वैसे झुठौवल है। तो मने एक दो बात वैसे बोल देहन ना, हैं? तो लागत है तोहार मुंशिया है वफादार तोहार। एक बात जान लो। हाँ। कि जौन कहा को हमने कहा। हाँ। हाँ। अब मुंशी के यहाँ आज के बाद टारते ना करो। नहीं तो जान रहा हो, मेला रहा, जैसे मेला आवे वाला है दुर्गा पूजा के, तो हमरे कहीं चली कुछ प्रधान से खर्चा उर्चा ले आई, तो आवा के तो तुहूँ नहीं देखेन, वहूँ नहीं देखेन, तो वैसे हमरे बतवाए लागे तो ई पता है चुनाव में कितना रुपया खर्च हुआ? 15 लाख। अरे तो वो तो खर्चा होते हैं। देखो भैया, वो तो सबका ही होता है, बुरा ना मानो तो कही। सही तो तोहरे जे तोहार खास हैं, उन्हें दूर कइ दिया करो, और जे तोहार बहुत दूर हैं, उन्हें खास कइ लिया करो, बस ऐसे जीत जाबो फिर से। अब राजनीति के बारे में तू हमें ना सिखाओ, हाँ। ठीक है? काम करे हो, पैसा ले लो। यार। ठीक है, राजनीति के बारे में ना सिखाओ। बरवा झड़ के राजनीति सिखा सका तो मनई देखत देखत। चलो ठीक है, जौन में तू कह पाओ, हमें रोक करो। आज के बाद आइंदा मुंशी से बकचोदी ना करो। ठीक है, तू रुपया तो खाल निकोल ले, इनका का जान लियो। ये कौन दादागिरी हुआ भैया? हाँ, दादागिरी ना है। हेलो। लेखे रुपया के ना है? रुपया दे दो, खर्चा उर्चा ना है। ना लेखे तो दे दो जूता मार खेदी। लाओ, लाओ, रुपया लाओ। दे दो, दे दो भैया, दे दो। तो अब बकठैठे ना करो। हाँ, हाँ, अब ना होई, अब ना होई। सुनी ना, ये तो बहुत हरामी प्रधान है, जानत हो। हाँ, ये तो मुंशी गोड़ा तोड़ देबा हम। जाओ। चल भैया। मुंशी का सुनो, उतार दे गोड़ मुंशी ना है, हाँ। ये प्रधान का तो अबकी जितिहैं, जौन है, ये मेरा प्रधानी करत है। अबकी मुंशी जी का काल फिर चलो दारू और मुर्गा खावा जाए, हाँ। अब काल फिर 500 रुपया लिया जाए इनसे, रोज 500-500 लियो। अतना हरामी प्रधान है ना, अतना हरामी प्रधान है कि यही से असूलो, ई सबका रुपया देत है, हमरे सबका खाली ना देत है रुपया। 500 रुपया दिहिस, एमन का होई? का होई का? इतना महंगाई में का होई? चलो छाना फूका जाए, काल फिर उन्हीं से लिया जाए। और मुंशी काल बोलिहैं ना, देह मार, देह मार। कर दिया। हाँ। हाँ, चलो।